का हो करेजा, का हाल है? का दहिजरा के पुतऊ, तोहरे घरे महतारी बहिन नाई ही, हम तोहार करेजा होई? महतारी बहिन सब हईन, कई ठो मेहरारू नाही। तब जाओ कहूँ धस जाओ, मरि जाओ। कहाँ जी धस जाई? कहूँ धस जाओ, ताल गड़हा में बूड़ जाओ, चुल्लू भरे पानी में बूड़ मरि जाओ। तोहार बहुत तारीफ सुनेन है, ये तो चला न देखे तू। तब का करी, तारीफ सुने है तब? वैसे तू बहुत नीक लागत, सही बताई था। और तू टहरो, तुम्हें सिर्फ टहरे का और कुछ करे के ना है। हम टहरत रहन कि पैरा समकियावत रहन? पैरा समकियावत रहे, मने हम ना जाने थे टहरे रही सुबह वैसे। और कहाँ चले आई? जाइत हम ससुरारे। हर दूसरे रोज तो तू ससुरार जात हो। तो का करी, उ सार बुढ़वा जब पठौते ना है। तोहरन चलती हुए नैहरे रहत ही, सरबस काम हमें घर के करे के पड़त है। और आज जात हो तो लइके आयो। बाटे। हाँ। या तो हमसे शादी करो, हाँ। या तो हमारे साथ भाग चलो। ना हम तोसे बियाह करब, ना तोहरे साथे भाग जाब, भवा हमारे घरे ना जान पाई तो मार डारी। तो भवा कुछ ना कह पाई हमार। नहीं, नहीं, अरे कह के सामने पड़िहैं तो बताइए तो। हाँ, सामने पड़िहैं। वही सोच ले, सोच बाटे। ई कौन हो रे? हमार भइवा ना हुए। अब का करत हो यहाँ? ई नहीं भइया, हमें छेड़त है, हम कुछ कहन नहीं है। कुकुर घतई नहीं पीछे रुक जा, तू अपने बाप का ही लागे गोहरा के लेके आई थे। जा। और तू ही लागे निकरो। हाँ, हम जाइत है, नहीं लपटियान नहात है। हाँ, तू रुको सार, तू हाँ, बताई। तू मारा जाबो, हम मरवा डरबो, हम भाग के जाइत है अपने अबे खेते। समय है, सुधर जाओ, मान जाओ कहवा हमार। ऐसन कवन खासियत भाई लड़की महिया बाटे कि गाँव लड़के बड़ा तारीफ करते भाई। एक बार चली देखी तो कैसन हई, अगर मन का भाई गए तो बिना पटाए छोड़ब ना आज हमहूँ। ये दहिजरी पूत गाँव के लड़के इतना कचुआए दीन है, का जनी कहाँ से हमार नंबर पाए जाते हैं, कुल जिए ही नहीं देते। अरे, काम नहीं करे तो यहीं देते। खड़ी। का हो करेजा, का हाल है? का दहिजरी पुतऊ, तोहरे घरे महतारी बहिन नहीं ही, हम तोहार करेजा होई? महतारी बहिन सब हईन, कई ठो मेहरारू नाही। तब जाओ कहूँ धस जाओ, मरि जाओ। कहाँ जी धस जाई? कहूँ धस जाओ, ताल गड़हा में बूड़ जाओ, चुल्लू भरे पानी में बूड़ मरि जाओ। तोहार बहुत तारीफ सुनेन है, ये तो चला न देखे तू। तब का करी, तारीफ सुने है तब? वैसे तू बहुत नीक लागत, सही बताई था। चला जाओ, अच्छा नहीं हमार बप्पा जान पे है तो हम मात मात हमारा कह दे हैं। अच्छा, पैरा हम समकराई ली। नहीं जाओ, हम समकई लेबै। ए, सुनो बतिया, का गुस्सा नहीं, हम नहीं सुनी था बतिया। नाराज ना हुओ। जौन हमार बप्पा देख ले तो हम मर रही, हम मर रही। बुढ़वा सार का करी, मरायल मनई है। अब चला जाओ ऐसे से, हमारे बप्पा बुढ़ऊ बुढ़ऊ कहे ना। तब का कही? अब चला जाओ, कही थे इज्जत चाहे जवन हुए, एक दिन हमरे न घरे अइबो। अच्छा, अब चला जाओ, कही था ना, तो अब बहुत ज्यादा हो गई, घुसुक जाओ ऐसे से फिर। अब चला जाओ, हम समकिया लेब, जाओ तो ऐसे से फिर। यही दहिजरी पूत को कचुआए रहत है, काम नहीं करे देते हमें सुख से। अब अपने बप्पा से बताएं दी, बहुत ढेर होत है। देखे में तो बड़ी सुंदर सुशील लागत ही, लेकिन बोली जन पर अब डस ली है, नागिन ही नागिन दादा। ये गाँव लड़के इतना कचुआए दीन दहिजरी पूते कि जिए नहीं देते। अब आप देर होइगा, बप्पा मार रही है। देखते हो, ताला मार के पता नहीं कहाँ घरा भरा चला गए और जाग रहा हमें ससुरार। ये रही थे तब हेलमेट मिलते ना है, दिमाग खराब है ई मैया। कौनो वैल्यू ना है हमरे घरे। देखत हो, बाहर हेलमेट परा रहत है। कहाँ जात हो भइया? और कहाँ घरा भर धसर रहे हो अभी तक? पैरा समकियावत रहन, तुहाँ तो कुछ देखाते ही नहीं है। और तू टहरो, तुम्हें सिर्फ टहरे का और कुछ करे के ना है। हम टहरत रहन कि पैरा समकियावत रहन? पैरा समकियावत रहे, मने हम ना जाने थे टहरे रही सुबह वैसे। और कहाँ चले आई? जाइत हम ससुरारे। हर दूसरे रोज तो तू ससुरार जात हो। तो का करी, उ सार बुढ़वा जब पठौते ना है। तोहरन चलती हुए नैहरे रहत ही, सरबस काम हमें घर के करे के पड़त है। और आज जात हो तो लइके आयो, नहीं आयो ना तो हूँ वहीं रह जाओ। ठीक है, लइके आए बने, जिंदगी भर वो नहीं करिए, तू नहीं करबो, जब तक रहबो तब तक तू करबो। हम तोहार ठेका लिहन जिंदगी भर के, हम ना करबे तोहरे घर के काम। अरे तो जब तक है तब तक करो, ओकरे बाद मेहरुआ हमार तो जिंदगी भर करबे करी। तब कटोरी में तेल लिया जाओ, गोड़ हाथ सार के तब लइके आयो ना। हाँ तो हमार मेहरारू हुए, और हम सारा कुल करब, गोड़ो दपोटब। मुड़वा चढ़ाए हो, तोहे मरबो करीब, हम जाइत, हम सब आ जाओ ना, जात हो, अच्छा, जा, जा। ठीक है, जाओ, घरे जाओ, काम करो, के बाद जाए तब मेहरारू के लेके आई थे। वाह रे दयू, कैसन कैसन जमाना आई गवा है, जौने होटले बैठ जाओ, सारे अपने घर के हाल चाल ना बतइहैं, बस दूसरे घर के हाल चाल पूछे चल दे हैं। अरे काका, बिटिया कहूँ बियाह शादी देखे हो कि नाहीं देखे हो? अरे भइया, कहूँ देख लियो, सयान बिटिया हो गया, घर में बैठाए हो, जैसा जान पड़ता सारे, ये सब खाना पीना, खाब खर्चा देखत है हमरे बिटिया के हो। का करी, कुछ समझ में नाहीं आवत है यार, एक्को लड़का सुधियात नहीं, कहाँ जाई जान दइ दी आपन हम। देखी भइया से कहि के एक बाजी, अगर कहूँ देखत हैं तो देखत हैं, नाहीं तो फिर देखा जाई जौन राम चाहिए। अपने अपने काम में सब घुस गए हैं घर छोड़ के, और हमहीं के जान पड़ता कुल बांध दे हैं। देखी थे का लदाई दे हैं हमें। बहनी रे। का बप्पा? हाई टेकवा कहाँ है, नाहीं देखात? अरे वो ससुरार गए हैं, मलकिन का पहन लावे। ई ससुर रोज दौड़ दौड़ जात है, लेकिन जब जानत है कि नाई भेजी है, तब का करे पेट्रोल फूकत है? हमहू रोकेन ना, तब नाई मनते तब का करी? आवे जो तब आज इनका हम भद्रा उतारिन दे, बहुत अपने मन के होई गए हैं। का हो? कहाँ छोड़ आए हो? कहूँ ना, भेजबे ना के। ससुरऊ, जब जानत हो कि वह घर वाले ना भेजी है, तब का करे मुहान रहत हो हरदम हो? या बच्चिन का दिन हम काम कई के थक गए ना, तब का जाओ ले आओ। तो मने उ झूठ कहा थी, अक्को काम करवावत हो ओसे लाग बाज के। बप्पा, एक तो उ बुढ़वा सार दिमाग खराब कर दीस है, और एक पहुँचन घरे तू दिमाग खराब कर दिया। बड़ा नीक करम किहा हो ससुरो, और हमसे तू बतकही हाँकत बाट्यो। एक बात बताओ, जब मूड़े बैठाए ली हो, तब आज तू न भोगबो तो का हम भोगब? के हम मूड़े बैठाए ना? नहीं तो का हम बैठाए रहे, हरामी ससुर? अब उ नैहरे नैहरे जाए कहे रही, तब ले जान छोड़ आन, तब का करी? नैहरे नैहरे कहे रही, नैहरे ऐसे कही दिए, बस तू ले जाके छोड़ आओ। ये बप्पा अपनो काम नहीं करते हैं, मेहरुओ को अपने पठाए रहत हैं, और हम ही का अकेले ठेका दिए हैं कुल करे कहिहन। अरे, उ जानत है ना कि बहिनी करबे करिहैं, गर्ज होई तो। अब हमहू ना करब, ई नहीं करिहैं। अपने मेहरारू का आराम दे आवा है भैया। अरे, तो जब तक हईन तब तक करे ना, शादी ब्याह हो जी अपने घरे चली जाए, ओकरे बाद करी हमार मेहरारू है और केउ दूसर करे आई। हाँ, हाँ, ससुर, जान परत है इतना मेहनतिया उ करी तो जवन तू पाए हो दहेजा में ओकर लाद देबो। अरे लाद ना दिया तो लइके ना जे 2-4-10 लाख। बढ़िया है, बढ़िया है, भोगबो बच्चा, भोगबो। मारी सार नाक कटाई धई दिहिस हमार, पूरे गांव भरे में यही बात चलत है। चली देखी ससुरऊ कहाँ है, के शादी ब्याह कर दी, फुर्सत पाई जाई। गोभिया खेतवा में का करत है, चली देखी तो। अरे बबुआ के मौसी काले गइल गाँव के का रे? सुन। सारे का करत हिस खेतवा में? का हो बप्पा? का भाई? का करत हो? बिलगात ना तोरे खेत गोड़ित बाटे। पूरे गांव भरे में नाक कटाई धई दियो हमार। आखिर का भवा? हाँ? का भाई? ये सबके बिटियन का छेड़ा तू घूमत हो? कावन सार कहिस हरामी हो? ये गौवा भरे में भात घात ऐसे चुरत है। देखो बप्पा, झूठो हमरे पास सक्का उक्का ना, ठीक है, हमें ना है, जब तू समझत बाटे हो। ससुरऊ नहीं का तहार शादी ब्याह कइ दी, पाई जाई फुर्सत। तोरे ऐसी तो काहे नहीं करत हो? ना करबो तो ऐसे भगबो। अब एक कम कटा है ना, औरो कटी। कवन भोंसड़ी वाला गवा कहिस हमरे बाप से लड़का इनके छिनरई करत बाटे। मिल गया तो कसम से वो मार मारब ना कि चीन्ह ना पड़ी। अरे, चरण सरवा। हाँ। ऐसी कहाँ जाती बे? अरे, एक ठो काम रहा, जात रहे। तोरा ऐसी कौन काम लग गया आज? अरे, बाप दादा बियाह शादी नाई करी है और उमर होई गई बियाह करे का। हाँ। तो जात रहे ना, कुल लड़की पटावे। दे भाई, ते छोट भाई ही तोका समझाई बाटे कुल के, लेकिन वह टोलवा पे ही है, ठू माल हमार रहती, गोरी गोरी पतली सी लंबा मुंह के, ठीक है? हाँ। ओपा ते नजर ना डाली, ठीक है? ठीक है भैया, ना डालो नजर। हाँ। तब जाई? जा, लेकिन ध्यान रखे, ठीक है? तो बियाह कब करत हो? बियाह अगले साल करब यार, परेशान ना रहो, बलइबे तो का? ठीक है, ठीक। ठीक है। समझो दिमाग खराब हो गया साला। ए, रुको। का? ऐसी कहाँ जाती हो? खेते जात रहे हम। खेते जात रही हो? हाँ। एक बात बताओ। हाँ। पूरे गांव भात के चुरत बाटे, बदनाम कर दी कि ना हम? का चुरत है? अरे ये कि जोन तू ना छेड़ दिया ना। तो हम का जाबे एका कुल बतावे दादा कि हो से तीर? तब बप्पा हमार कैसे जान पाए पूरा बतिया? हम का जानी तो बप्पा कैसे जान पाइन? देखो, घुमावे फिरावे हमारा आदत नहीं बाटे, जोन कहा तो मुंह पर बताइत बाटे। हाँ। या तो हमसे शादी करो, हाँ। या तो हमारे साथे भाग चलो। ना हम तोसे बियाह कर, ना तोहरे साथे भाग जा, भैया हमारे घर है ना, जान पाई तो मार डारी। तो आप है कुछ ना कह पाई हमार। नहीं, नहीं, अरे कई कसम ना भैया, सामने पर है तो बताइए तो। हाँ, सामने पर ही है। वही सोच ले, सोच बाटे। ई कौन हो रे? हमार भैया ना हुए। अब का करत हूँ यहाँ? ई नहीं भैया, हमें छेड़त है, हम कुछ कहन नहीं है। कुकुर खतई नहीं, पीछे रुक पीछे जाओ, तू अपने बाप का ही लागे गोहरा के लेके आई थे। जा। अब तू ही लागे निकरो। हाँ, हम जाई थे, नहीं लपटियान ना था। हाँ, तू रुको सार, तू हाँ, बताई। तू मारा जाबो, हम मरवा डरबो, हम भाग के जाई थे अपने अबे खेते। समय है, सुधर जाओ, मान जाओ कहवा हमार, नहीं फिर ठीक ना होई। तू हुआं दो दिन लाइन पर लाए, तब्बे छोड़ो, तू का जाना थी। अरे राम हो। बप्पा, बप्पा। का भई रे, सारे मरा जात हिस। बहुत अपने बिटिया को गुमान करे रहे हो ना? अरे भा का? अब नकिया कटि गवा। तब सार जाओ मलहम पट्टी कराओ कि हम्मे बताए ठिकाई जाई। ई मलहम पट्टी वाला काम नाहीं हुआ है। हाँ। ई बिरजुआ के सथवा बतुआत रही, पता नहीं कैसे काव काव। के रे? बच्ची। हाय रे बाप, तब सार तू का करत रहो? पनिया चलत रहा, उहे खेतवा देखे जात रहे। हाँ, तो ई काव बतुआत रही रे? अब पता नहीं काव, सिर्फ भागे भगावे वाला बात सुने हैं। अरे बाप, तब तो सही नाक कट जाई दादा। अरे तो कहूँ अक्को लड़को नहीं सुधियात कि बियाह शादी कइ दी चली जाए भैया। ऐसे तू लड़का हियरा करो, जहिया चली जाई, तहिया गाँव भर में मुँह देखावे लायक ना रहबो। चलो देखी तो। चलो। अरे, हमार तो मना कहत है, जब ऊ पसंद ही करत है, तो वही खेना रिश्तवा कइ दी। तो एक काम करो, न दान न दहेज, वैसे भेज दियो। अरे तो ससुर दान दहेज के देई, जब एक दूसरे का हियाँ मानत मोहात हैं, तब वही खेना रिश्ता तय कइ दी, अपन इज्जतियो बच जाई। बस वैसे ही है, और जौन कुछ है तौन हमार बचिन जाई। चलो तब, अब चलो यही लागे देखा जाई, चाहे जौन होए। अगर लाही देखे ना आई तो ये साग खोटे वाली मारे पूरा खेते बर्बाद कइ दिए। यह देखो खोट गई हैं, यह साग खोटत रही कि पूरा लहवे खोटी लइ गई। ओ गजरे भैया। हाँ। जय राम जी। जय राम जी, जय राम जी। और का हाल है? बढ़िया है बाबू। अरे निकरि आई। अरे निकरि आओ, निकरि आओ। अरे राम हो। और बताओ का हाल है? बढ़िया है, खेती तो बढ़िया सोझान है। अरे का करी, ना आई देखे तो ये साग खोटे वाली मारे लहवे खोट डारिन। नाहीं, नाहीं, सही है गजरे बाबू। आज तोहार लड़का जान जाओ काम नीक किहिस नाई है। का होइगा? अरे अभी कहो कि हमार लड़का के नजर परा, कौनो गाँव के लड़के नाई देखिन, नाई मनई देखिन, नाई तो हमार तो जान जाओ नाक कट जात। ई का भा? भवा ई बाबू। हाँ। कि हमरे बिटिया से कुछ बतवात रहे तोहार लड़का। हाँ। हाँ, मतलब भागे भगावे वाली बात करत रहे, तो बाबू ई सही है? साला एका का करी, हमही समझान है, उ मारे नहीं खेतवा में यहाँ। तो अगर बुरा न मानो तो एक बात हम कही। बताओ। जब जैसे देखो हमार बिटियो पसंद करत ही। हाँ। और तोहार लड़का तो चाहता है भैया, तो ना हुए तो रिश्ता कइ दीन जाए। अरे उ तो बहुत बढ़िया है। हाँ, का करे, बेइज्जत हो तू, बेइज्जत होई हम। सही है। अब बाबू जुग जमाना देखते हो कौन मेर का है, अब जबरदस्ती करी कहूँ अंते बियाह शादी जहर माहुर खाए लिए, नहीं कहूँ भाग वाग जाए तो बताओ कितनी बेइज्जती होई। बहुत बेइज्जती होई। और हम तो कहित है कि शादी ब्याह ही लागे कइ के फुर्सत ले ली। लेकिन बाबू जानत हो हमरे दिए लिए पहुँचान है नाई। हाँ, तो हम्मे चाहबो न करी। और एक काम करो, मंदिर मा शादी ब्याह कइ दीन जाए। हमरो उतना पहुँच नाई है कि हम जौन है अइबो हियाँ तिलक मा तो हम कुछ खवाए पियाए पाई। नाई, नाई तो बाबू ऐसन है, देखो जब तू राजी, हमहू राजी और बिटिया लड़का राजी, तो चलो ऐसे भैया हाथ पकड़ाई दी, आपन लइ जाओ, तुहू खुश रहो, उनहू सबे खुश रहें, और का हो। चलो पक्का, जइहा कहो तइहा मंदिर मा चला आई और वहीं आपन शादी ब्याह होइ जाए, हम ओका ले आई अपने घरे। अब बाबू जइहा उचित समझो, ठीक है, जइहा आपन चलाओ, हमें भेजिन देख है, खाली हम का आशीर्वाद दे पाइब बस। बस ठीक है, उतना आशीर्वाद है, चाहबे करी। तब ठीक है बाबू, हाथ मिलाओ, हैं, अब जइहा उचित होई, उस दिन बताई दिहो, भेज देबे हम। ठीक है, हम तनी भर पंडित जी से समझ ली। नहीं, नहीं, सही है। चला जाए बप्पा? हाँ, तब चलो बाबू, बातचीत होइन गए, का कीन जाए। चलो। ठीक।